आज हमरे सुबेरे सुबेरे मायो हमरे तेल मंगाए लेहे है। सेठ जयराम। जयराम भैया, जयराम। और सेठ, तेल देते हैं तनिक पाव हमरे। अरे यार ललऊ, तू इतना दिन बाद यार आया, तुरंते तेल लेके भाग जाबे। अरे यार भाई सेठ, अरे बैठा यार, कुछ बतउबे यार की और हाल चाल का है, कुछ बतउबे यार की। सेठ, हमरे अम्मा जौन करइये एकदम जान ला रखे हैं। अरे का भा यार, 5 मिनट लेट छनाए? अरे सेठ, अब का बताई आपके। कुछ बतावा यार। का बताई यार सेठ, हम आवत रहे अबहीं। हाँ। तो रस्तों में यार एक ही ट्रक रहा। अच्छा। ट्रक रही यार, उनमें एक ही मूली लदी रही। का बात करता? हाँ यार, इतना बड़ा मूली रहा कि पूरी पतिया जो है रोडिया पे एकदम लहरात है यार सेठ। अरे यार। देख के यार, यार 2 मिनट दुकनिया देखते, हम देख के आए। कहाँ पहुँची है? अरे बस यही रोडवा पर बगलिए दगा है एकदम। हम देख के हाँ। यार, तनी देख लेते हैं। हाँ, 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 बस जा, जा, देख का होता है, जा, जा। तनी जल्दी ना आया सेठ। बस तुरंत यार देख के आओ। हाँ, आओ, आओ, यार, इतनी बड़ी बात बताया तू यार, बिना देखे हमसे रहा ही ना यार। हाँ, वाह। अरे यार, देख के आई पहले। बिना हमसे देखे अब रहा ही ना हो यार। ओ ललऊ, हाँ, हमरे सेठाइन। सेठ देखे, हाँ? अरे सेठाइन, तोरे सेठ के आदत खराब होइ गया है। एक ही मेहरारू आए रहे। अरे लाली लिपस्टिक क्रीम बहुत लगाए रहे वो। अब का बताई सेठ, तोरे वही पीछे चला गए लगता है ओका, ओकरे पीछे पीछे। वो कहाँ के रही मेहरारुआ? अब एके तो हमहू ना बताए सके सेठाइन कहाँ के रही। बाप रे बाप, उनकर इतनी आदत खराब होइ गया। बस जब देखा तब एक एक मेहरारू पीछे परेशान रहत हिन। जे मेहरारू आ जात वही साथ वो रहत हिन। का करे सेठाइन, आज चलत है इनका ही डंडा से हम बताई कि हाँ, हाँ, सेठाइन, आज सेठ के कहाँ बाटे ने? हाँ, बस। का हो सेठ, तू यहाँ काव देखत आ चक्कर में करे, हाँ? काव देखत आ? काव देखा? ये एक ही बगलिए ट्रक गवा, ओमे ट्रक देखत आ कि तू मेहरारू देखत आ, हाँ? कहू ना बताए तोका? अरे वो हमका ललउआ बतावत है कि उन खड़ा है मेहरारू देखत आ, खूब लाल लिपस्टिक लगाए के आई बिया। ई साला फिर हमरे मेहरारू भड़काए देस। भड़काए ना, चला तोका आज हम बताए कि तू बहुत तू पगलाई गया है। अरे हम ट्रक देखे आ रहे। चला हम तोका भाई बतावत आई हम। है, सेठवो नहीं है और सेठनियो नहीं है, कौनो दिखाते ना है। अब साले के हम का काम करीन, लोग डब्बो ले ली और सामानो ले ली। लड़कियों खातिर खाए के ले ली कुछ। तू दुकान छोड़ के टहरत हा, घूमत हा, हुआँ चाहे जे चोराइ ले, बहुत तो मेहरारू देखत रहत हा। आई रे, ई त ललउआ भगवती गड़ा पूरा दुकनिया ही आपन लूट लइ गवा। हम तो चूतिया बने रहे, तू बन गयो, पीछे पीछे चली गयो हमरे। तू ही सारा खोया ओकर भगवती गड़े के हियाँ भेज के ललउआ के। ललउआ मिल जाए तो एकर गोड़ हाथ तोड़ देई। मारा ओकर हाथ गोड़ टूट जाए तो कहाँ बा ललउआ? साला भाग के बताओ, दुकान लूट के। अरे हम गा रहे, तू का ले चली आओ पिछुआ पिछुआ?